केतनो देखी ले हम लड़की, नजर से उतर जाले। हमरे जान के मिस कॉल आवले, दिल के धड़कन बढ़ी जाले। हे कंठी पापा, कहाँ जात हो? जात है लैट्रिन। लैट्रिन जात हो तो मोबाइलिया काहे लेके जात हो? मोबाइलिया? हाँ, हाँ। अरे तनी टाइम पास करे खाती। टाइम पास करे जात हो वो लैट्रिन में? तब तो 1 घंटा बाद निकल लो। हम तो जानी तोहरे बवासीर होई गए बात है। तुहे और कुछ नहीं होश रहत है कि दो ठो लड़के हवन ना स्कूले भेजे खाए, गाय गोरू हवन ना दाना पानी दिए खाए, भैंस लगावे खाए, कुल अकेला हम कितना देखी, तुही बताओ। मोबाइल हमें दियो, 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 जल्दी दियो। और हमारो सुन लियो, अगर आज के बाद लैट्रिन में तू मोबाइल लेके गयो तो मार के हाथ गोड़ तूर के तोहार बैठाई दिया। और हाँ, जाओ जल्दी से आओ और चलो भैंस लगवाओ। हे भगवान, कौने मुहूर्त में हमार बियाह भय रहा कि जौन खराब मेहरारू मिली बा कि हमार हगब मूतब पपार के है बाय।